हाँ भैया, बोला। कहा कि भैया, कितना लागत है? 200, 200। और कुछ कम ना? ना भैया, कम ना, एमन डिस्काउंट ना चल पाए। 200 में कितना देर? 5 मिनट। 200 लागत ये है। अरे भैया, कम ले ले कुछ। कम ना हो पाए, ये सब ये कमे करावे आवत हैं। और उनका का होगा, व्यवस्था टाइट चाहिए। अरे तो यार भैया, वैसे बड़वार मनई, हम गरीब आदमी ही यार। अरे 200 से काम मतलब खाले ना होए, बता देते ही। अगर जाए क होइ जा, नहीं जिन जा। हाँ भैया, बोला। कहा कि भैया, कितना लागत है? 200, 200। और कुछ कम ना? ना भैया, कम ना, एमन डिस्काउंट ना चल पाए। 200 में कितना देर? 5 मिनट। ज्यादा लेत है यार। अरे यार, देखा, इस समय महंगाई ज्यादा होइ गया, समझे कि नहीं? तो 100 ले लेना। 5 मिनट के? हाँ। नहीं यार। अरे यार भैया, समझा करा यार, ठंडी लागत है बहुत। अरे, ठंडी में भगावे बिना जुगाड़ करा गा है। देखो इधर नहीं जा। ऑनलाइन कराए रहा है? ऑनलाइन ना कराए रहे हम। 100 एक्स्ट्रा लागे फिर। अरे यार, 200 ले, दिमाग जिन खराब करा, समझे? यार, ऑनलाइन कराए लेकर आ यार, साइबर कैफे पे जाए के। रहा दे फिर। हाँ, जा। हाँ, जब कहा तही। हमका ना जरूरी है। दी? लावा दे, अच्छा। जा, जा, 50 दे जा छुट्टा। जैसे 50 छुट्टा हो। ऑनलाइन वाला हुए। अब एको न देब, समझे ना आए हम। चला ठीक है, जा। ये साइन कर देता हूँ। जा, जा, निकला। कैसे भैया? हाँ काका। कहते कितना लेता पैसवा? पता ना है यार, ऑनलाइन कराया है। यार, ऑनलाइन करवाए है। 200 लागत ये है। अरे भैया, यार, कम ले ले कुछ। कम ना हो पाए, ये सब ये कमे करावे आवत हैं। और उनका का कहती व्यवस्था टाइट चाहिए। अरे तो यार भैया, वैसे बड़वार मनई, हम गरीब आदमी ही यार। अरे 200 से काम मतलब खाले ना होए, बता देते ही। अगर जाए क होइ जा, नहीं जिन जा। ले भाई, हमारे गर्जी है, दे भैया। अरे तो बराबर मजा मिले का, जान ले, ठंडी के समय आए। चला भाई, ये कथी को भाग के आए। हाँ, ले आइए, साइन करा। ये आइए नीचे। चलो ठीक है, जा, 5 मिनट से ज्यादा ना है। 5 मिनट बस? हाँ, जा, जा, जा। अरे यार भैया, तू तो यार लूट बाजारी खोले है लागत है। और का? भैया, ना तो का भाई, मारा। अरे, अरे भैया, पैसा भाई है यार, दे ही हम। पैसा दे यार, का करबे तू, खड़ा हो सकबे, हाँ? अरे यार, तापा दे भाई, अरे, कैसे, तापा दे, ए, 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 पंचर हो गया बे, भाई, बताई देता ही। मैनेजर देख ले भैया, तापे ना देता हम कहे। का हुआ होता ही है? अरे, इनका गलती है। कौन हमार गलती है? देख ले। हट जा ऊपर ना, ठेल, ठेल दे। हम कहते पैसे देने का जरूरत है, इसके से क्या? अरे तो यार, तू 300 दे दिया, का इस तरह सेकबे तू? ए सेकत रहे ने, हमरे मुँह के लगे कैसे? कब हम सेकत रहे, बताओ तो नहीं तू। भाई सेकत नहीं रहे। का, का, का? अपने सेकत हैं यार, मैनेजर है। हम कहते 200 में तू ये इस तरह सेकबे? अरे यार, फिर यार मूड खराब करता, हम बैठ के सेकत रहे, हमका उठा के दे मारे ने। तो? पहले इनका दोनों के भगावा हियां से। इनका दोनों ना, पहले तू जाबे। हियां तो का 5 मिनट में आए रहा है। अरे चली जा तो डावत ही हम। हाँ तो चली डावे भी ना, उसी ना मतलब है, तो आग सेंका हियां से निकला, समझे कि ना? 5 मिनट समय है बस। हाँ, हाँ। 5 मिनट हो गया तो ओवर होता, समझे? निकला हियां से तू। इतना देर जो लड़े हम। लड़े तो यार हम का करी? हाँ, तो हमारा मिनट तो ही पूरा भा है। अरे तो यार, हियां जगी यार, तो ही तापस मतलब है। आया तो पहले न। यार देख ले, देखा मेरे के सहूर। बताओ, 200 में यार, तापे के सुविधा दे है, पा दे के। यही गंधवा उधर के तापे हियां बैठ के। ए यार मैनेजर, कऊ दा गंधवा इनका हटा दे, बता देते हैं। दिख रहा है यार। नहीं, तू अपन पिछवाड़ा तो धइ के आया है, ये लाइन है ना। अरे यार, धइ के आई, तू दिमाग ही खराब है। ये बथुई खाए है। अरे यार, चाहे जौन खाए, तू खड़ो टाइम ना पास कर, ये जल्दी से तापा, ये से निकरा, समझे कि नहीं? पहले बताओ, तू का उन्हें मीट मसाला ना खाए के आया है? हैं? नहीं। बात करता है। तू बैठे तापा। दाल भात खाए ही। ए काका। हाँ। सेक भैया। अरे सेकत ही, 5 मिनट पूरा हो देबे। ए भैया, तनी पिछवा होबे, चढ़ गया है एकदम अगुआ। उठा यार तू। अरे भैया, ठंडी पड़ती है मैनेजर। 200 और निकाल बताई, 200 और निकाला, 5 मिनट और बैठो, 200 निकाला। अरे यार, जब कम करा, ठीक है, 50 ले ला, ज्यादा ना बोला, ठंडी पड़ गई, मरे के नहीं है। 50 ना, 100 दे तू, 100 दे। तू तो यार बड़का लम्बादार हो गया है, का बात? आग बार दे यार सारे के, एकदम बोली लगावत है, जाना आईपीएल मैच होता है यहाँ। हाँ, तो वही होता है यार, आजकल के, मतलब, जौनी तरह ठंडी पड़ती है, पाला ना, ये काम में आए। दे, निकाला, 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 नहीं तू खुदे निकला यहाँ से, सीधे निकला। खुदे जाते हैं, बेटा, डेढ़ ना घंटे। देखिए। हमरे ऊपर हाथ ना रखा, हम हुआ। ए, अरे, गंधा तो ना, हम ए, काका, नहीं। झगड़ा ना करे, हम कहत ही, ताप के जल्दी से आवा, हम बाहर ही। अरे, बसात है मैनेजर, हम कहला नहाए नहीं, नहीं। देर ना हो चाहिए। हाँ, फालतू में बोले, बता देते ना, ठीक हो ना पड़े, अब तू उठा के दऊ मार। 5 मिनट पूरा हुई, तबे तो आऊ। अरे यार, ई का बा करता फालतू, 1 घंटा मार दे, दुरुस्त हो जाते। ले भैया। अरे, तेरी मैनेजर का काम एक नंबर है ओ भाई। मैनेजर। हाँ। एक पैसा ना लागे? ना भैया, यही बिना 200 लेता है यार, ये सब चाय वाय फ्री है। का जी, खाओ व्यवस्था रहेगा? नहीं, पहुड़ऊ की व्यवस्था है, यहीं रहा, सोया आराम से। तब ठीक है, अपने दुल्हन को भेज देबा सवेरे तब ये शाम के वहीं। ये जल्दी चाय पी पी निकला, समझे कि नहीं? समय होए वाला है तो है सबके। अरे भैया, 5 मिनट के अंदर वो पी लेता ही, हम घबरा जी। हाँ। मतलब मुँह से ना पीबे। तो का दिखाता के 10 पियता ही हम। तू कहता 5 मिनट के अंदर पिए। अपने ना अगुआ तापा यार। ए भैया, ए, हाँ? निकला, निकला। ओवर होइए, ओवर। ओवर होता है। 5 मिनट हो गया? हाँ, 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 निकला। 1 मिनट हम भैया बाकी रहा, नहीं पहले आए नहीं। हाँ, पहले आ रहा है। अरे, अबे 50 सेकंड बाकी है। अरे यार, इतना तू हुइयाँ बकताही करे आता बहिनवा, समझे? ओका नहीं ध्यान है। हाँ, तू सब थोड़ी जुड़े। अरे, निकला यार, समझे? उठा, उठा। अरे यार, और सब आई हैं यार, तू ही अकेल ना आया, समझे? बड़े ओथा से एक बारी यही। मैनेजर देख लाख भर लेना होए। अरे शांत रहा काका, जल्दी ताप के तू निकला यहाँ से। ठीक है, ठीक है। भगवान, बाहर में तो बड़ी तेज ठंडी पड़ती है। ए काका, ए, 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 रुका। का भैया? यहाँ आवा। हाँ गुरुजी। पीछे घूम, पीछे घुमा, पीछे। का? घुमा। ये कपड़ा पहरे ही। घूमबे? का? ई का ले यार? कहाँ? ई कंडिया। ये था पहले। हथवा मटक गए, हथवा मटक गए। हथवा मटक गए, चोरी करता है ये तू, आए? चोरी ना करते भैया, अंगुरिया तापत रही, हम फंस गए अंगुरिया कंडिया। 200 रुपया दे, हम आगू चोरा के ले जाता। चला ठीक है, हमारी ये गलती है, ये न चोराई। जान ला, सेवा न दे दोबारा, एक जान ले। चलो ठीक है। हाँ। भैया, तब तो हम होक तापे के रहन है। ला दे 200 रुपया। ला। ऑनलाइन कराए है ना? हाँ, कराए है। ठीक है फिर। हाँ ना, ले आई, साइन करा। ला। ला, ऑनलाइन भा है? हाँ। ठीक है, साइन करा ही। हथवा कांपत है, ढंग से सही ना। यहाँ के नीचे तू करा। भौजी जा, अंदर जा। तई भैया? हाँ। जैसे आलू भूंजे खोत ले आई, भूंज सकी थे? हाँ, 500 लागे। 500 रुपया? हाँ। कितनी देर तापे देबा? तापे बिना 5 मिनट आए 200 में। हाँ। चाय वाय सब फ्री आए। हाँ। और बाकी अगर भूंजे उंजे क्या है तो 500 लागे, जितनी देर भी होई ना जाए तब भी का होगा थी तापे क मिले, और बाकी जब भी आलू ना हो तब भी। तो भैया 200-400 बाटे, थोड़ी देर कम कर दिया, उतना जोड़ लो। अरे तो अलग अलग तापत या ना। अरे सथवई जाबे। हाँ जाऊ, 5 मिनट, 10 मिनट जा तापा, जा, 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 जा। ठीक है, आवा ताप ली जा, चाहिए भेजाए दा लेकिन। ठीक है, ठीक है। अरे ना, ना ढंग से हमा। ए बाबूजी। का भैया? तार से समय हो गया, जा। समय तो हो गया है, ठीक है, ई बतावा, पैसा तू ले आग तपावत है, तोहका करेरे बारे रहे के चाही। हम कहते ई बारह रहन, तोही सब खुद यार दू हमका लागत है। अरे हम कहती बर्तिन ना रही, हमार रच रच अगिया है, का करी, अचियो लागे के चाही, पैसवे दे बड़को बा। ठीक है, अगली बार से का होगा कि आग वाग एकदम पूरा लहकत रहे, लेकिन अब समय होइ गया, जात जानी करा। हाँ, तो अगली बार तो चार्जो बढ़ जाए, हम जानते ही। चलावा, चला जाए हो। हाँ। अगली बार धुओं ना होई चाहिए। अरे बिना धुआं का कौन आग होत है? आँख फूट के सोलगता आई, ये दू ठो ऊपर धक सोलगाए दे यहाँ। अरे ठीक है, हमारे पास जौन है तौन है, जात जानी करा। चलावा, चला। आ खुदिया के चली गई ही। काटियाँ आगे नहीं यार। सारा मनई ताप के चला जात ही।